हाँ, ससुरा अंधार है, ससुरा वो देखात ना है। यार शेष भाई। हाँ। एका जान ल्या। हाँ, रुक जा, रुक जा, मोबाइल रख दी तो। अपने जिंदगी मा इतना पैसा कमा का है कि जौन चाहे तौन चीज हासिल कइ ली। अच्छा। और का? तू ससुर कुछ ना करबा, यहीं किराए गंधा के मरबा, यहीं किराबा ऐसे ससुर हो। तो का तहा गड़िया बरत रहत? गड़िया ना बरे यार, जान ला, जब से ये आईफोन 16 प्रो मैक्स लॉन्च भया है, तब से एकदम मूड खराब होइ गा है। एका लिए का चाहे जैसे लिए का है। बस? हाँ, बस का, का तू लइ लेबा का? यार, अबे अगले महीना पगार आए, 2000 महीना कमाते ही। हाँ। बस अगली पगार में लइ लेहा। 2000 में मिले आईफोन? कितने क्या? 500 रुपया में तो है। 3000 के तो का चार्जरवा है। 2000 में आईफोन लेवात या, पूरा 1.5 लाख प्लस के आईफोन 16 प्रो मैक्स है। कबो देखे यार 16 प्रो मैक्स? आवा, ये लावा कार्बन चलाए या ससुरऊ। तो हमें का पता, हमें लाग कि 500-600 रुपया खोए। पहले 500 रुपया पिछला दे दिया, 500 रुपया लिख के लिया, आईफोन लिए ससुरऊ। चला का बात छोड़ा। का छोड़ी का? 500 रुपया ले आ दे, हाँ? दे दे महाराज। कब देबा? 300 दे नाही। हाँ, 300 दे, तब 200 बचिया है। ले ले, हाँ। कब ले लेबा? ऐसन तो रोज तू टरकावत रहा, चूतिया बनाए यार। चला, अब अगली पगार आए तो ले ले। देख अब कहाँ कब अगली पगार आवे। एक काम कर, चला कहूँ घूम के आई। चला कतौ घूम के आईफोन, आई। आईफोन हम तोरे बस के ना ना। काहे ना है ना? भाई, कहूँ डीजे बाजत है। हाँ बे, ही बढ़िया कतौ बाजत है, राजा हमके बनारस घुमा दा। चल घरे, सब पेट पिराए लाग, नाचत नाचत यहाँ दिन रात ससुरऊ। हमें मनीष भाई, हमें बाप रोज गरमात है यार। गरमाइए ना, घुमबा टहरबा, गाँव में घुमबा त का होए? हाँ यार, एकदम गरमात आते, कहते गाड़ी मोबाइल डाक घूमत आ। कुछ करता ना, आप कहता जा आलू मेड़ी चढ़ाए कवा। कल अब जाका सुल्तानपुर सोचन चली, सुल्तानपुर घूम के वजह, अब आलू मेड़ी चढ़ाई। भले आ, और नाचा कूदा तो। पूरा घूम के मैं सोचवा, चला हम मेड़िया चढ़वा दे, जल्दी घूम के आ जा अपने साथ। चला, अब तहा बात है, मुँह फंसत ही, चला। चला यार, चढ़वा दे, ताकि घूमे जा, कुछ कहबो न करे। अबे कितनी अलुइया बोई जाते रे। का करी, एक तो हाथ ना आया, तब तो एकदम गाड़ी चला के जा, ओका मेरी चढ़ाए दवा। मारे एकदम पंचर कर दे यार, जब से आए। अरे भाई यार, हम कैसे चढ़ाउब इतनी मेड़ी यार? हम खुद यार, एक तो हम आए इतना लुका लुका भाग जाए, लेकिन आज फंसा ही। अबे कितनी तेरे गजरिया बोई है बे। गजरिया की मूरी आते, मूरी, मूरी के नाम सुने यार? भैया नाही। खा देखा, एकदम गाजर के स्वाद दे तो का। अच्छा बात छोड़ा, चला जौन कुछ होए, गाजर मूरी चला खाई, खाए के बाद हाँ, तो चलता झम मजे उतारा जा। इतनी बड़ी मूरी। यार। चला चापा जा, बड़ी बात है, चला जा। खाई जाओ, का पहले खा फिर काम हो। चला खाई जाए, ओकरी बाद काम शाम होए साला। 24 घंटा घूंघट में ये माटी हमरा अपना मॉडल जुग के सासुर भसुर के आगे पर्दा में हम लुकाई काहे खाई। का मारता बे? क्या कहूँ ना, ना। देखा पूरी खत्म हो गया। बहुत अच्छा यार। यार भाई, पेट भर गया, लेकिन तीत रही, पेट भर गया, लेकिन। पेट तो भर गया यार, लेकिन हमें बाप यहाँ घर में ही है यार, छोड़ के चली चढ़ा ली काम मिल गया। भाई यार, पेट भर गया यार, चढ़ा के मन नहीं कहता यार, पूरा मन खराब हो गया यार। ताई गजरिया बहुत दूर रही। एक गाजर ना हुए मूरी यार ससुर, खाए यार चाप के भाई पतबा ही हाथ पा कर, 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 कर। चला भाई, हमसे ना होए अब, हम जाते ही, तू अबे चढ़ावा। अरे पेटवा कुकरता आवे, थोड़ा सा तो चलता ही घरे, कही देव कि हम ऐसे चढ़ी उड़ी ना, बस। अरे को मनीषवा चाहे छोड़, अपना कुत्ता उकरा ला, एक जाति मार कहीं गांड तोड़ी के मार। का बे, का रोवत आ बे? का भा? तोरे चक्कर में बाप चापे आ गाड़ रोड़ तूर दे आवा है। पेट पिराला का, ज्यादा गजरिया खा लिया? मूड़ी रही। अरे होई गा उहे। चापे आ गाड़ पिरा दा आवा है। तुमका रोके ना, चढ़ाला मेड़ी तो तू गाजर खा गया। तो कहूँ का हम, तब तो कहीं चढ़ाला मेड़ी, ओके बाद गाजर खाया, तब तो चापे लागे मूड़ी तूरी। चापे आ मत।